हैं? का करत रे? अरे जीजा, देखो हमरे अँखिया में काव काव चला गवा, पीछे लगा बा हमारा। तोहरे अँखिया में कुछ ना गया बा, तोहरे अँखिया में एक है, कुछ का सारी है, कुछ का, ई जीव देबे? जयराम कक्का। जयराम, जयराम। और समाचार ठीक बा? हाँ, और समाचार ठीक है। बड़ा व्यस्त है, का बात बा एकदम? ए, कहाँ गन भैकड़ा? पता नहीं कहाँ सर गए होंगे, हमें ना पता। ए भैकड़ा, भैया, कहाँ चला गए हो? भौजी कहाँ गए? हमें ना पता कहाँ थे, केहू के, कहाँ गए सब जने। तू घर में नहीं है? नहीं, घर में ना है। तू बाहरे है का? हम बाहर में है। हैं? केहू बा घरा में? केहू ना, खाली हम है। सड़ुआइन आ रहिन, बाटिन गइन। रहा या ना रहा, तोसे मतलब? का देखा था कक्का? पिक्चर देखते, पिक्चर। हैं? पिक्चर। कौन पिक्चर देखा था? एकदम मस्त है जो ना, वो आवाज कम कइ के। कनवा में लीड तो नहीं लगाया है? अरे, लीडियो नहीं लगाया हो? हो, हो। का रे सरवा, तै आ गए रे, तै आ गए सरवा, तै बहुत खली रे सारे, तै पकड़ बोल दे, देख, देख सारे, देख, देख। आयो रे माँ। हट, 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 सारे नहीं तो, उठ, भाग, भाग, चल भाग, चल भाग, नहीं तो गाड़ी टूट रोज छोड़ दे, भाग, चल भाग, चल भाग, उठ, उठ, सारा मट्ठी था गिर गया, अब देखो, उठ, उठ, चल, उठ। हम छिनरा है? हाँ, तै छिनरा सारे। तू छिनरा है, तू। हाँ? तू छिनरा है, बुढ़ाई दइया, तू जो ना अंडमान वीडियो देखा था, छिनरा हमें बताओ था? अरे, खा लगे सा, ठेल दे सो, ठेल दे। हमारे वाले देखी बची बा। हाँ, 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 ठीक है, ठीक है। अब नहीं देख रे, देख, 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 चलो भाग, भाग, चल उठ, चल रे, भाग रे, भाग, भाग, बौखला, भाग, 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 भाग। ए बाबू, कहाँ थे जीजा, कहाँ? हमें ना पता सर, कहाँ जीजा, हमें ना पता। ए, कौन है पता हमें? तो जीजा कह दियो तो खाना खाए गो तो। हाँ, खाना खाए तो वो ठीक बा, खाना खाए, खाना खाए, चलो। कहाँ थे बाबू? का थे बाबू, तू खाना खाबा? हाँ, हाँ, हम खाना खा लिया, जा, जल्दी आ, जा, अच्छा। जा, जा। तब ई का हो रे? कैसे में कणिक पछा जाते? यार, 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 भाग, उठ, भाग, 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 भाग रे, भाग रे, उठ, भाग। सेल्स यानी बिजनेस डेवलपमेंट एक बहुत ही रिवार्डिंग जॉब है। ऐसा कहना है हमारे कर्जत पुणे के प्रतीक प्रकाश काकड़े का, जिन्होंने री-लेवल के बिजनेस डेवलपमेंट कोर्स को कंप्लीट करके और री-लेवल टेस्ट देकर लोमोस में बीडीई का जॉब लिए। और प्रतीक अभी इस डोमेन में फ्रेशर है, लेकिन अपने स्किल का सही इस्तेमाल करके सैलरी के अलावा वो अप्रिसिएशन और मॉनेटरी बेनिफिट्स अर्न कर रहे हैं। प्रतीक जैसे काफी सारे कैंडिडेट्स की री-लेवल इस समय हेल्प कर रहा है ड्रीम जॉब के लिए। री-लेवल एक ऐसा कम्प्रिहेंसिव प्लेटफॉर्म है जो आपको स्किल डेवलप करने और उसको प्रूव करने का मौका देता है। अब तक री-लेवल 80 करोड़ से ज्यादा वर्थ के जॉब डिलीवर कर चुका है और 1200 से भी ज्यादा ऑफर रोल आउट कर चुका है, वो भी सिर्फ पिछले एक साल में। और ये किसी भी सिंगल आईआईटी और आईआईएम से बहुत ज्यादा है। री-लेवल से आज पेप्सिको, टाटा एयरटेल जैसी 800 प्लस कंपनी हायर कर रही हैं। आप ये सिंपल और फ्री टेस्ट इंडिया के किसी भी कोने से जितनी मर्जी चाहो उतनी बार दे सकते हो। There is no limit, you just have to prove your skill. री-लेवल कोर्स देता है 14 डेज सर्टिफिकेशन गारंटी। इसका मतलब ये है कि आपके कोर्स लेने के बाद अगर आपको लग रहा है कि you are not fit the course और आप लर्निंग एक्सपीरियंस फुल एंजॉय नहीं कर पा रहे हैं, तो 14 दिन के अंदर अपना ओपीटी आउट करवा सकते हैं। You will get full refund, no question asked. और तो और री-लेवल कोर्स अब फोन पे भी अवेलेबल है, मतलब आप अपने कन्वीनियंस से पूरे कोर्स की पढ़ाई कर सकते हैं, कहीं से भी लाइव क्लास अटेंड कर सकते हैं, रिकॉर्ड लेक्चर्स देख सकते हैं एंड मोबाइल से ही उनकी ऑनलाइन लाइब्रेरी एक्सेस करके सोल्वेड क्वेश्चन के थ्रू प्रैक्टिस कर सकते हैं। प्रतीक ने तो पा लिया अपनी ड्रीम जॉब, मैंने भी आपको बता दिया क्या और कैसे करना है। तो देर किस बात की, जाइए आप भी अपने ड्रीम जॉब को हासिल करिए, लिंक नीचे डिस्क्रिप्शन में है। चल भाग, भाग। और तू जा घर में, खाना निकाल, जा, जा, घर में जा, जा, घर में जा, घर में जा। उठ रे, उठ चल, भाग, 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 भाग रे, भाग, तो जा खाना निकाल, जा, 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 जा। अरे, गिर जाबा। तोरे नाते हम कितना सुने हैं। तो हम का करी? अब जानथू? का? तोहार जौन बुढ़वा हउ ना, छिनरा, खड़ूस, दूनो हो सरवा। वो हमार बुढ़ऊ ना हन, हमरे दीदी बुढ़वा हन। तोहरा बुढ़उए है ना? हमार बुढ़ऊ लगी हो। बुढ़ऊ जाए भाड़ में, चला पहले बूढ़ी बूढ़ा होए। टेढ़े, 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 टेढ़े। गोरिया चांद के अजोरा नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे कौनो, तू बिजोड़ बाड़ू हो। तोहर जोड़ नइखे कौनो, तू बिजोड़ बाड़ू हो। एक काम करा। का? देखा, हम बहुत रिस्क लेके अब तोहरे हम जौन हउए छते के ऊपर आइ गए हैं। हाँ। अब जल्दी से हमें चुम्मा उम्मा दे दे, एकरे बाद हम निकल लेई धड़ाक से। तो नचबो कुदबो करबो, चलो बैठा। अरे हमार सढ़ुआइन। आ सढ़ुआइन नहीं? सढ़ुआइन तो मान ला जौन है पड़ोसी के हऊ ना, अब हमार मेहरारू बनू। अच्छा खात है। का? अपने माई बाबू भेजी? हाँ, तोरे बाबू के लगे? हाँ। अगर कहीं नहिकार दें तब? कहीं नहिकार दें, बता दिया ना, हम इतना कमाइत है, ऐसे करित है, वैसे करित है, 13-22 कुल उहिम जोड़ जाड़ के बता दिया। देखा, का? हम जानथू, तोहरे बाबू को हम कह देबई कि बहुत पैसा कमाइत है। हाँ, है तो ना। हम 25,000 रुपया महीने कमाइत है और बहुत कमाइत है। तोहरे लड़की के हम जौन हउए बहुत खुशी रखब, हम बहुत जौन हउए बम्बई में घर लेहे है, तो चारों ओर खाली। अपने माई बाप के भी सिखाई दिया, जाना कि नहीं, हम तोरे अलावा केहू और से शादी ना करबे, बताइ देत है। अरे हमार रानी। केहू शादी होए ना, जहर खा के मर जाब। ये कहा? नहीं, तब जल्दी जल्दी अब बियाह करें। हम तुम्हें जब पहले दिन देखे रहे ना, जब ई छता पर जब कपड़वा डालत रहे, जब हम देखे रहे, हाँ। तब भाई भगवान जाने सढ़ुआइन, तब भाई हमार रानी तुम्हें देखते ही हमार करेजवा एकदम भाग भाग करत रहा। हम पता बा, हम सोची ये लड़कवा काहे के हमें देखत, काहे देखत है। लाइन मारत रहे तुम्हें। जौनी दिन आया ना, जब कहा कि हम उनके तोहरे बाबू से बात कर लेब ना, हमार जान लो जियरा इतना बड़ा होई कि हमहू जेका चाहे ओसे हमार बियाह होई। अच्छा तो हमें चाहत रहू ना? हाँ। तब हमें लागत रहा कि हम देख देख मुस्कियात रहे, लड़किया हमें मुस्कियात देख। दिन भर में 72 दाईं कपड़ा झुरवावे आवत रहे, नहीं तो हमरे का शौक रहे दोपहर में आपन जीव झरवे के। अरे हमार रानी, लेकिन अब तो छते पे ना आवे छो। काहे? छते पे बहुत करिया हो जाबू। हाँ। नहीं, छते पर ना आवे छो। तब हम देखब कैसे? मोबाइल ही में। आ मोबाइल में वीडियो कॉलिंग देख देख बात होए। हाँ। कैसे चुम्मी चुम्मा है, खूब बतिया हो जाए ने। तब एक काम कर, मोबाइल दे दे। मोबाइल दे पड़े। अच्छा, कहा थे? का? तहार दीदी शक उक तो ना करती? एक बात बताई? बतावा। हम दीदी बताइ दिए। ले, अब तू काम गड़बड़ाइ दी। अरे, काम काहे गड़बड़ाता है? दीदी के बताए दू जौन हो, तब काम ना गड़बड़ाए दू? अरे, दीदी सपोर्ट में है, बस ये जीजा ही ना मानते हैं। उन्हें पता नहीं काहे देख के तोहका एकदम दुश्मनी वाला फील करवावत हैं। जीजा, अच्छा, कहा थे? का? तहार दीदी सपोर्ट करत है? एकदम पूरा, इतना कितना बताए कहते हैं, जाते भाग जो एक साथ है। तब है ने? हाँ। तब भाई हम देखी, हमें देख के मुस्कियात रहेन, हमके हलाल भैया पटावत है इनकरे बहिन के, एगो लाइन दे चालू कर दीन। एक दइया खुशिया हुआ, फिर डर लगा जौन हो तो दू लड़किया के महतारी है। ई का कहत है? माने, हमें देख के मुस्कियाए लागेन तबे। नहीं तो तू बताओ तो तहार दीदी सपोर्ट करत हैं, लेकिन तहार जीजा सपोर्ट ना करत हैं। हाँ, पता नहीं काहे तुम्हें देख के खिसियात हैं। हमें देख खिसियात ना है, तहार जीजा तोहरे चक्कर पड़ा है, सोचत हैं दू दू मेहरारू रखी। अच्छा चला, ई बतावा, कमवा आगे बढ़उबा, बस दू दू तीन तीन मेहरारू धरवउबा? अरे हमार सढ़ुआइन होए वाली मेहरारू। बाबू। का बा? खाना ना खाए, खाना ना खाया तू, खाना खाया, खाना खाए घूमे चाहे कहाँ घूमा तू बता, खाना खो जो, खाना खो, खाना खाए चाहे रे के? तो गाँव में तो गए रहे। हाँ, खाना खाए कि नाहीं? घूमे तो रहे खाना खाए के। खाना खाए घूमे के चाहे, जो खाना खो, जो खाना खो। तैं मोबाइल दे। हाँ, मोबाइल ना मिले, मोबाइल हम ना दे तोर, मोबाइल हेराइ गे, मोबाइल हेराइ गे। मोबाइल ना दे। अरे भाई, जैसे देखत रहा भाई, जरा पिछवा लिए दे। नहीं, मोबाइल हम ना दे, मोबाइल हम ना दे, मोबाइल हम ना दे। तेकर भाई। देख, हमें फोन लगावे बा। ना, अरे मोबाइल हम ना देबै। तेकर मम्मी फोन लगाए, तो मम्मी नइहरे गई ना, वही फोन लगाए, अब हम बतिया, हम जाने, मोबाइल ना मिले, जो खाना खो। ए राजू, दिन भर पता नहीं तू मोबाइल में का देखत है। हाँ, जो खाना खो। हाँ? एक्को क्षण राजू मोबाइल ना छोड़ा, खाली मोबाइल जब खरीदे रहे, तब ओकर मुँह देखे है। पूरा एमबीओ चाट लग जात है दिन और का चलावत है हमें। खाना खो, जो खाना खो, अब हम बतिया ले, तब आके ले जाए। जो खाना खाओ, जो खाना खाओ, जो, जो। दे तनी बोली दे। अरे बतिया ले, वहाँ खाना खाए कि चल है, जा, बतिया ले, जा। तोहरे मम्मी से फोन लगा, जा बतिया, जा, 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 जा। और बतावा। ठीक बा, पहले काम आगे बढ़ाओ, तब बताओ। अब तोहे खूब चौचक चुम्मा ली भाई। ए, का करत रे? अरे जीजा, देखो, हमरे अँखिया में का का चला गवा बाटे, कुछ चला गवा बा। तोहरे अँखिया में कुछ ना गया बा, तोहरे अँखिया में, ए, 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 कुछ का सारी नहीं है, कुछ का, ये जी देबे? भैया, हमरे अँखिया में कुछ चला का करत रे? सढ़ुआइन के अँखिया में कुछ पड़ा है। आवा तोहरे दीदी तब तो हम बताई थे, हैं? तू ये रासलीला मचाए हो और तू ससुर के छाते पर हमरे चढ़ गया। भैया, तोहर इतनी बड़ी औकात। सढ़ुआइन के अँखिया में कुछ पड़ा रहा, बहुत तेज तेज रोवत रहे, तब हम दोनों सुने चला आए भैया। तू छता के ऊपर आके सुन ली, हैं? ए, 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 आयो रे माँ। फिर अभी ये रे, लखावे सार कहीं है। तू शांत रह, चल तके बाबू के लिए पहले चल, चल, आ, आ। ए, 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 तहु चल, आवा इधर आवा। जीजा, ए, ए, जीजा, ए, ए, ए। चलाओ सार नीचे आओ। ए जीजा, ए जीजा, आज तक आज बताई था, जीजा, हाँ? मैं इनका बहुत प्यार करी। का कहते? छोड़। का कहते? छोड़ दे। आवा तो अधिक तक तो हम कटवाई था, आवा जा। जीजा। आ सर, इधर आओ, इधर आओ। ओ भैया, खाली सही बताओ थे, अँखिया में निकाले यार, रे। अब हाँ तो हम निकलवाई थे, ए बाबू। तू ये का कर सक घर बैठ के? का कही बच्ची? हे, का रे, का रे, छोड़ाई बे, छोड़ाई बे। अरे, एक लपटा मोहला लो, सारे भाई। का बच्ची, का बता? तू घर में बैठ का कर सक? सुना पहले बात। तू उधर खड़ी हो। ये बूढ़ पुरानिया एक एक है ना, घरे में चूंटी हिले तो वो देख लेते, ना हिले पावत। हाँ। और इतना बड़ा शैतान सार घरे मिल को छते बैठा बा। तू का कर सक? का करे बच्ची, का करे? का करे, का करे, का करे बच्ची, का करे बच्ची, का करे से? वह जाग रासलीला कर, चुम्मी चुम्मा, और का करता? करे बेटी, देखे चुम्मा ले से? बाबू। करे, काहे चुम्मा ले रे, बताओ? काहे चुम्मा ले, छिनरा सारे? काहे छिनरा सारे? काहे चुम्मा ले, बताओ? काहे चुम्मा ले रे, बताओ? हाँ? हाँ? छिनरा सारे। तो छिनरा तो हूँ। अबे तू सुने नहीं, का करे? वीडियो लेके तेरा घर में घर। मार, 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 छिनरा सारे। हे बाबू, तू का करता है? कुछ ना बच्ची, हम फोन पर, फोन पर। अरे, पकड़, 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 पकड़।